बड़की जिज्जी। का भवा मझिलका? ये हमारे जिज्जी, जब तू अपने डोली कहार से उतरी रहिउ, त पूरा घर सम्हारिउ, हैं? सबका बनाई खियाइउ। ओकरे बाद में हम जब आयन, त हम सबका बनायन, खियायन, माजन, धोयन। अब देवर बबुआ का शादी होई गए, छोटका आई गई, तब चला वनहू का तनी सहेज दियावा जाए कि बिहान से वन्हे बनावे, खियावे, माजे, धोए का बाटे। अब अपने लोग ना जिम्मेदारी से लियो छुट्टी, अब उनका ऊपर कुल सौंपाओ। हाँ रे मझिलकी, सही कहत बाटे। हम आयन त हम करन धरन, तू आई त तू किहू, अब छोटका आही तब वह करे, हमरे सब कुछ न करा जाई। हाँ। मने और का जीजी, मने इही दिन रात का अगोरत रहन हम कि देवर बबुआ के शादी आवे, देवरान आवे, हमहू का छुट्टी मिले, खा पानी, झाड़ू, पोछा, बर्तन से। तब आज जब उ दिन आई गा बाटे, तब चलो उन्हें तनी समझाई देवा जाए, नहीं तो सात घड़ी भर सूत के उठाए, फिर हमन इनका कुल खटक पड़ाई। हाँ, हाँ, चलो मझिलका, चलो, जात रहन सूतई, लेकिन पहले उन्हें समझाई दी, तब ओकरे बाद में जाई सूतई। अगोरत हई, कहाँ रह गईन हमरे ये, अबहिन तक नाई आइन। ए छोटका। अरे बड़की जिज्जी, अरे मझिलकी जिज्जी, आपो आए हो? हाँ छोटका, हमहू और बड़की जिज्जी आहे तुम्हें कुछ जरूरी बात बतावे और समझावे। का बतावे का बाटे मझिलकी जिज्जी, बताओ। देखो छोटका, हमरे तीन देवरान जेठान है। सबसे पहिले हम आयन है। हाँ, जब हम आयन है ना, तो हम पूरा घर सीजन सम्हारन, काम बूत पूरा घर के किहन अकेले। ओकरे बाद में फिर मझिलका आई, तो वे बनाई, खियाई, माजी, धोई, पूरा घर सम्हारी। ओकरे बाद में अब तू आहिउ, तब तहार नंबर बाटे। हाँ, कुल घर दुआर अपने ऊपर लेवे का, सारा काम अपने ऊपर लेवे का, सारा काम करे के, खाना से लेके पानी, झाड़ू, पोछा, बर्तन, कुल। हे छोटका, बिहान सुबेरे जल्दी उठ के तीनों मर्दन खरती चाय, नाश्ता और टिफिन तैयार कइके रखे के बाटे। दुलहिन हो, कम से कम 3 किलो आटा सनाई। हाँ, सभे रोटी सब्जी भी नाश्ते में करत है, ओकरे बाद पूरा खाना, दाल, चावल, रोटी, सब्जी मर्दे लेके जातो हईन, और 2 किलो ले आटा संझा का सनात है, तो 5 किलो का रोटी तुम्हें रोज बनावे का पड़ी। सब्जी बताई दी थे तुम्हें कितना लागत है। कम से कम 2 किलो ले आलू, हमरे घर में अगर सब्जी बनत है आलू टमाटर के या खाली आलू का भुजिया, तो 2 किलो आलू बनत है। हाँ, काहे कि 1 किलो बड़की जिज्जी चाप लेती, वन्ने बड़ा सब्जी लागत है। और हरा सब्जी अगर कौनो रही, तो 1 किलो हरा रही, 1 किलो आलू रही, ऐसे मिलाई के बनत है। और अगर मर मेहमान आई गईन, तो तुहें डबल काम करे के पड़ी। तो बिहान से तू अपने जिम्मेदारी के लिए ना तैयार रहू दुलहिन। हाँ छोटका, इहे कुल हमरे सबके बतावे के रहा, बताई दिहन। अब जाने रहो कैसे काव करे के बा, कैसे नाई करे के बाटे। हाँ, तो अपन करियो धरियो। बाप रे दादा, आए एको दिन नाई भय, और जेठान लोग काम गिनाई दिही, ऐसे करे के बा, इतना करे के बा। का बा छोटका, बोलत नाई है? कई लेबू ना, संभाल लेबू ना अपन जिम्मेदारी? हाँ, हाँ, बड़की जिज्जी, संभाल लेब हम अपन जिम्मेदारी। समझ गएन कैसे का करे का है। हाँ, तो ठीक है, सुबेरे जल्दी उठियो। बड़की जिज्जी, चला। हाँ, मझिलका, चला। अरे दादा रे दादा, हम त सोचत रहन देवरानी जेठानी में जाइत है, मिलजुल के काम करब, झटपट में काम होइ जाए, ओकरे बाद इंस्टाग्राम पे हम आपन वीडियो उडियो बनाइब। आ जब दिन भर हमही का अकेले करे के पड़ी, त का हम वीडियो बनाइब, का पीडियो बनाइब? हमार त यहाँ का चूमन निकले वाला बाटे। ए हे छोटका। का बा मझिलका जिज्जी, कुछ रहि गए बतावे का? हाँ, उ का है ना, बिहान तहार पहिला रसोई रही ना, तो वहाँ का बनावे के बाटे, उ तो बतइबे नहीं किहन। पूड़ी, सब्जी, खीर और दू तीन मेर का सब्जी रही, मशरूम का, मटर पनीर का, आलू गोभी फ्लावर का, औरो भी कुछ। और यह शायद मटर का सीजन चलत बाटे, तो मटर का पूड़ी और निमुआना, ई कम से कम आठ नौ मेर का सब्जी और पूड़ी और खीर और बूढ़ा जो कुछ कहिए तो उहो बनावे का पड़ी। और ई कुल तुहें अकेले ही करे के बाटे। हाँ छोटका, ई ना सोचू कि दोनों जेठान मिलके तुहार मदद करिहैं। ठीक है मझिलका जिज्जी। अरे मोरे माई, इतना सारा खाना बनावे के पड़ी बिहान हम्मै। हमार तो शादी के पहिले ही रात बेकार होई गए। काव काव सपना सजाए रहन, काव काव हम सपना देखे रहन, कुल सपने पे हमार ई दोनों जेठान पानी फेर दी। चली दादा, अब का एन्हे अगोरी, सुबेरे जल्दी उठे के बाटे, जाइत है अब सूते। एन्हे अगोरब ना तो सुबेरे उठी ना पाइब। एनहु नदी गोभी फ्लावर के सब्जी होई गए। सासू अम्मा कह रही दाल बड़ा बनाए दिहु, तो उहे दाल बड़ा छानित है, मशरूम के सब्जी भी काटे के छौके के बाटे। बाप रे बाप, कितना कुल खाना बनावे के हमें। खीर भी एक ओर रख दिए, धीरे धीरे हुअत बा, आटा भी सान लिए है, जल्दी से कुल हो जाए तब लास्ट में पूड़ी छानी। अरे छोटका, अबहिन तक बनौते हयू? हम तो कही बनाई भे होबू। बनाइत है जीजी। बनाइत है नाई, जल्दी बनाओ, नहीं तो मर्दे भूखे चला जइहैं दुकान पे। हाँ, ऐसे चली नाई, तनी और सुबेरे बिहान से जल्दी उठाओ। ए छोटका, तनी फुर्ती में काम करो, फुर्ती में। ऐसे लुसुर लुसुर काम करबू ना, तो ई चली नाई। मर्दे सुबेरे 8 बजे दुकानी पर जाए के रहत है, तो उनके सबके टिफिन और नाश्ता तैयार चाहिए 8 बजे तक। ठीक है जीजी, बिहान से और जल्दी उठी जाबे, 8 बजे तक तैयार कर देब। आज इतना सारा खाना बनावे के रहा ना, तो थोड़ा लेट होई गए, बिहान से जल्दी होई जाई। ए दुल्हनिए, होइगा खबवा? लड़कवा तैयार होइके बैठा बाटिन, दुकानी जाए के बाय। अरे सासू अम्मा, कहाँ से होई जाई खबवा? ता छोटका पतोहा उठबे की है लेट से, अब बनावत बाटी, अब देखो कब तक बनत है। अरे मझिलका दुलहिन, बड़का दुलहिन, देखत हू लेट हुअत बा, तो तनी हाथ बटाई लो छोटकी के, जल्दी सब होई जाई। काहे हाथ बटाई ली बूढ़ा, हैं? काहे हाथ बटाई ली? हमहू तो आ रहन नई नवेली, तो हमहू तो अकेले कुल बनाए करे रहन, तब काहे छोटकी दाई हमरे कराई ली? अरे दुलहिन लोग, तीन तीन जनी है, मिलजुल के करबू ना, तो फटाफट काम होई जाई। एक मनई के ऊपर नाई छोड़े के चाही दुलहिन। जाओ तोहरे तीनों जनी मिलके बनाई लो, अब जल्दी से होई जाई, जाओ। ठीक है सासू अम्मा, चलो तू बाहरे, हमरे सब बनवाए के लेके आवत है, चलो। हाँ दुलहिन, मिलजुल के बनवाई लियो। हाँ, हाँ, ठीक है। ई का बड़की जिज्जी, सासू अम्मा से का कहियो कि हाँ मिलजुल के बनवाई लिया बे, तो जाओ तू ही मिलजुल के बनवाओ, हम ना बनवाइबे। हे मझिलका, हम तो बूढ़ा से के ऐसे ही बोल दिया ना, हम थोड़ी न जब बनावे, छोटका बनावत ही बनावे, चाहे लेट हुए चाहे फास्ट हुए। जल्दी करो छोटका, ई ना सोचो कि हमरे सब तार मदद करबे, मदद वदद करब नाई, ठीक है? जल्दी से बनाए के लेके आओ। ठीक है जीजी। चला मझिलकी। हाँ बड़की जीजी, चला। सासू अम्मा के समानवा बड़की जीजी कहीं ठीक है, कराए ली थे। अम्मा के जाते भाग गई। अरे हे बड़का भैया, बहुत बढ़िया खाना बनाए ही ना छोटकी। हाँ भावा, छोटकी के हाथ में जादू बाटे, बहुत टेस्टी खाना बनाए ही। अम्मा, तोका ना अच्छा लाग हमरे मेहरुआ के खाना, हाँ? ते नाई बोलत है कुछ। अच्छा नाई बेटवा, बहुत अच्छा लाग। कुल चीज बहुत टेस्टी बनाए बाटी, कौनो सब्जी में कौनो ओथू में ना कुछ कम ज्यादा नाई बाटे, कुल बराबर है। बहुत बढ़िया खाना बनाए ही छोटकी। चला दादा, खाना तो सबका अच्छा लाग, पास होई गयन। हम तो कही पता नहीं कैसन बनी कैसन नाई। का सासू अम्मा, हमसे और मझिलकी से भी अच्छा बनाए बा छोटकी खाना? अरे बड़की दुलहिनिया, जैसे तोहरे लोग बनावत हियो, वैसे छोटकियो बनावत ही। तोहरे तीनों जनी अच्छा खाना बनावत हियो। छोटका दुलहिन, आज तोहार पहिला रसोई रहा, तो तोहरे हाथ के खाना खाई थे, ई नाते तुहें हम सगुन के तौर पे अंगूठी दी थे डायमंड वाला। ले दुलहिन, पहिनियो। ए मलकिन, अब दुकान पे जाए के लिए लेट होत बाटे, टिफिनिया पैक है? ए छोटका दुलहिन, टिफिनिया पैक किए हो ना मर्दवन का? हाँ, हाँ, बड़की जीजी, पैक किए हई। ठीक है मलकिन, तो जाओ टिफिनिया ले आओ, हमरे सब खाए हुआ था, खाए जाई था दुकान पे। देखा बड़की जीजी चीटिंग करत बाटू। हाँ, हम यहाँ से कटी नाई ही, तू जबरदस्ती हमें चीटिंग कई के काटती हो। अब हमार चार आए रहा, तो हम चाहे जौन गोटी बढ़ाई, चाहे ई बढ़ाई, चाहे ऊ बढ़ाई, हैं? हम बढ़ाएन, तू कटी गई तो का इतना छनछनात बाटियो? अरे तो जीजी, और भी तहार आगे गोटी रहा, ओका कुल बढ़ाई लिए होती। जरूरी रहा जौन हमें पे बाटे, उहे तू बढ़ाओ, उहे काट दियो। ए मझिलका, लड़े के बाटे तो लड़ लियो, और या फिर गेम खेले के बा तो गेम खेल लियो, है नहीं तो अब एम्हा हार जीत तो लागे ही रही ना, हैं? तुहें हम ऐसे छोड़ देबे तो तू जीत नहीं जाबू। अच्छा चलो ठीक बा, गुस्सा ना हो जीजी, चलो खेला जा, चलो। हे मझिलकी, तोर नहीं कुछ चटपटा खाए के मन कहत बा लूडो खेल खेल के, हैं? अगर कुछ मिल जाई तो लूडो खेले में और मजा आ जाई ना। हाँ हमार जीजी, लूडो खेलत खेलत अगर चाय के चुस्की और ओकरे साथ में कुछ तीखा चटपटा चीज मिल जाए खाए के, तब तो मजे आ जाई, मजे। तो काहे देर लगाए बाटी, बुलाओ छोटकी के, बनवावा जा प्याजी पकौड़ी, टमाटर के चटनी और चाय। हाँ हाँ जीजी, हाँ, बोलाई थे, रुको। छोटका, ए छोटका। का भे मझिलकी जीजी, बड़की जीजी, का करत रहे दुलहिन? अरे मझिलकी जीजी, थोड़ा सा आराम करत रहन। आराम? ई कौन टाइम हो आराम करे का? आराम आराम ना करो, जाए के ना प्याजी का पकौड़ी और टमाटर का चटनी और खूब बढ़िया का अदरक वाला चाय लेके आओ तो हमरे और अपने मझिलका जेठान के लिए। ठीक है बड़की जीजी, लेके आवत हई। हाँ, जा जल्दी से। देवरान छोटकी आई के बड़ा मजा आई गा नहीं, कुछ भी नहीं करे के पड़त है अपने लोग का। सही कहू हमार जीजी। अब गोट्टी अहिरियन देव, हमार पारी रहा। लियो मझिलका, पकड़ो। अब मजा आई बड़की जीजी। अरे जैसे हमें काटे रही ना, अब हमहू काटब तुम्हें। काटो, काटो, अब फिर हमार दान आई ना, तब तुम्हें हम फिर काटब। बड़की जीजी, मझिलकी जीजी, हई पकौड़िया होई गे, लियो पकड़ो, खाई लियो। अरे वाह छोटका, बड़े जल्दी ले आयो। लाओ, लाओ, ये रख दिहन जीजी, चाहवा लेके आई था। हाँ, लेके आओ भी ना, चाय का पकौड़ी ना निक लागत है। ले बड़की जीजी, मझिलका जीजी, चाहवा ले आयन। ए छोटका, चाय पकौड़ी तो बनाए दिहु, अब जाओ खाने का तैयारी करो। और खाने में ना आज मेथौरी का सब्जी, रोटी और भात बनायु। बूढ़ा कहे रही कि यह बनायो का बाटे आज, तो तुम्हें बताए दी थे, जाओ। हाँ छोटका, अबहिने से तैयारी करबू ना तो संझा के 7 बजे तक खाना हो जाई। जाओ, तब तक मर्दे भी आ जइहें। ठीक है बड़की जीजी, हमार तो जिंदगी झंड होई गए बाटे शादी कई के। अरे, ई तो हमरे अम्मा के फोन आवत बाटे, बतुआई। हेलो अम्मा, नमस्ते। खुश रहो बिटिया, खुश रहो। और बिटिया, का हाल चाल है? ठीक है अम्मा, हाल चाल। का करत हो बिटिया? कुछु नहीं अम्मा, यह थोड़ा सा लेटे जात रहन, बहुत कमरिया उमरिया पिरात है। काहे बिटिया, तना तो ठंडी उंडी भी नाहीं अब पड़त बाटे, तब काहे तोहर कमरिया पिरात बा? कमजोरी उमजोरी होई गा का? कमजोरी होई गा बाटे अम्मा, आज 3-4 महीना होई गा शादी के, लेकिन हमें आराम 1 मिनट के लिए नाहीं मिलत है। जब से आए है तब से दोनों टाइम बनाई थे, खियाई थे, माजी थे, धोई थे, कपड़ा लत्ता, झाड़ू पोछा, कुल अम्मा हमही के करे के पड़त है। अरे बाप रे बाप, तुहा अकेला कुल काम करे के पड़त है, तो दोनों जेठनिया का करत ही बिटिया? कुछ नहीं, कुछ नहीं करती अम्मा, खाली बैठे बैठे हुकुम लगावत ही। दिन में तनी भर बनाए खियाए, माज धोए के आराम करे चली थे, तो ऑर्डर उनके दोनों जन के अलगे से आवत है। कहियो पकौड़ी बनाओ, कहियो समोसा बनाओ, कहियो कचौड़ी बनाओ। उनका सबके दुपहरिया में खातिरदारी करे के पड़त है। एक तिरिन बहसती नहीं अम्मा, जब से हम आए हई। हम तो शादी कइके पछतात हई। कितना अच्छा रहा शादी के पहले हमार जिंदगी, एकदम से शादी के बाद जिंदगी हमार झंड होई गए बाटे, झंड। का का सोचे रहन के शादी के बाद दुल्हा के साथे घूमे जाबे, पिक्चर देखब, हनीमून पे जाबे। यहाँ बड़का हनीमून हमार कुल मनुआवत बाटिन जेठनिए। अरे हमार बच्चा हो, तोहरे ऊपर इतना दुख का पहाड़ टूटा बाटे दादा, हम तो जनते नहीं रहन। या बिटिया, बिटिया हो। हाँ अम्मा। बिटिया, तुहें बियाह थवे के भेजे हई, तोहरे दुनो जेठानी का नौकरानी बने खातिर नहीं, न तोहरे सास के, न तोहरे उ दुनो जेठवन का। खाली आपन अपने मर्दे के करो, कौनो जरूरत नहीं बाटे केहू का गुलामी करे का। उ घर में हम तुहें नौकर बनाए के नहीं भेजे हई, पतोह बनाए के भेजे हई। जैसे तोहार फर्ज बाटे ना उ घर का काम बूत करे का, वैसे तोहरे दुनो जेठान का भी बाटे। अगर उनके दुनो जनी नहीं करत बाटी, तो तुहू कौनो जरूरी नहीं बाटे करे का। हाँ, सुनत है बिटिया? हाँ, हाँ अम्मा, सुनत है। तो जितना कहत है बिटिया उतना सुनो, बिहान से जल्दी उठ के खाप पानी में ना लपटी आयु, जेकरे सोरा दई गर्ज करी ते बनाई, बनवइहैं तो बनायु, ना बनवइहैं तो ना बनवायु, लग लागे जायु ना, बताइ दीत है अकेला मराए। ठीक है अम्मा, सही कहत बाटे, मने उनके सब जनी तो भी घर के पतुआ हुए, मने उनके सबके नाई फर्ज बनत है कि काम बूत करी, हमही होई का सबसे छोट होई, तेकरे मतलब का हमें खटाई लीहैं? अब बिटिया कुछ भी नाहीं करे के जरूरत बाटे। उनका सब जनी आए बाटी दहेज लइके तो का हम कम दिए तुहें दहेज? कौनो जरूरत नाहीं बाटे काम बूत करे का है। हाँ अम्मा, ऐसे ही करब, हमहू नाहीं कुछ करबै। उनके लोग नाहीं करत ही तो हम काहे करी? हमहू ना करबै। ठीक है अम्मा, रखित है, जाइत है सूतै। हाँ, अब उठब उठब नाहीं, अपन सब जनी वहीं बनावे और खाए और खियावे। हाँ बिटिया, आराम कर, कर आराम। सही कहत बाटी अम्मा हमार, कौनो नौकरानी थोड़ी ना हम बन के आए बाटी ई घर के लिए, जौन दिनों रात हमही खटी, हैं? हम ना खटबै अब। हाँ, दोनों जेठान जौन महारानी बन के घूमत ही पूरे घर में, देखी त कैसे महारानी बनी है। अब हमहू ना कुछ करबै धरबै। ए बड़की दुलहिन, मझिलका। का हो अम्मा? ए बड़की दुलहिन, हम जाइत है उनके लड्डू किहाँ, उनके ना पतोहिया का लड़का भय बाटे, तो सोहर ओहर गवावत ही ना, छठियार ओठियार बाटे, तो आरिन बोलावत वहीं जाइत है। आपन घर में सब जनी रहो, दरवाजा बंद कइ लियो, दुपहरिया भय बाटे। ठीक है सासू अम्मा, जाओ, हमरे सब है, टेंशन ना लियो। हाँ दुलहिन, उहे कहेन ला बताइ दी, नहीं तो दरवाजा रवाजा खुला रहे, कुकुर बिलार घर में घुस जाए तो नाहीं ठीक बा ना। हाँ, हाँ सासू अम्मा, ठीक, हमरे सब बंद कइके दरवाजा घर में है, जाओ आप। ए बड़की जिज्जी, सुबेरे से सूतत सूतत ना पीठ दुखाए लाग, आ चली बैठ के लूडो खेला जाए। हाँ रे मझिलकी, और लूडो के साथ ना गरम गरम समोसा और चाय बनवावा जा छोटकी से। हाँ, हाँ जिज्जी, सही में मजा आई जाई। छोटका, ए छोटका। का भा बड़की जिज्जी? ए छोटका, जाओ खूब ना चटक के समोसा बना लाओ तो। हमसे ना बनी समोसा मोसा। का? काव कहू? तू से समोसा ना बनी? काहे ना बनी समोसा तू से? हमसे नाई बनी तो नाई बनी। दिन भर का काम कई कई के थक चुकी है। तोहार कहे के मतलब का बा छोटका, कि तू अकेले ई घर में आइके काम करियो है और करत बाटियो? हमहू जब शादी कइके आए रहेन ना, तब बूढ़ा हमरे खातिर गद्दी वाला कुर्सी नाय बनवाए रही, जौन बैठ के कुर्सी तूरत रहन। ठीक है, हमहू काम किए ही हमहू। जब ये मझिलका आई ना मझिलका, तेन्हे खातिर बूढ़ा पान ना लगवाए रही कि जौन बैठ के पान कूचत रही, काम नाय करत रही, एनहू काम करत रही। तू आए बाटियो, कहत बाटियो कि हमसे ना हो पाई, हम थक गए हई, हैं? ई मेर का ससुरारी का रोटी तुरबू का? ऐसे सहजे ना मिल जाए ससुरारी का रोटी तूरे का। हम आए रहन, सबके बनावत, खियावत, माजत, धोत रहन, कब्बो ना बोलन कि हम थक गएन। ये देखो आज के लड़की हुए कि के हुए, कैसन पटर पटर जबान लड़ावत बाटी, हमसे ना हो पाई कहत ही। हे सुनो बड़की जिज्जी, जब अपना आए रही ना तो बात कुछ और रहा होई, इतना बड़ा घर दुआर परिवार ना रहा होई, इतना काम ना करे के पड़त रहा होई, ठीक है? और बूढ़ा भी संघरी संघरी तोहरे करावत होई, इतना तो हमें मालूम बाटा है। अच्छा, बूढ़ा का तू अइया हो का कि सास हो उनके, जौन तुहा कुल मालूम बाटे, बूढ़ा हमन के साथे काम करवावत रहा होइहैं? करवावत तो होबे करिहैं, काहे नहीं करवावत होइहैं? सासू अम्मा उ मेर के नाई हैं, जौन बैठ के रोटी तुरैं। अबहिने कुछ ना कुछ करत ही, तो तोहर लोग के साथे काम ना करवाए होइहैं भला? सास होई के जब वह काम बूत कराए सकत ही, तो तोहे लोग जेठान होई के हमरे साथे काम नहीं कराए सकती हो? हमही अकेले काहे खटी? हमही घर के खाली पतुआ होई, भले छोट होई त का से, कुल हमरे ऊपर जिम्मेदारी थोप देबू? तोहे लोग के कोनो जिम्मेदारी नहीं होत है, हम अकेले ना करबे कुछ भी। वैसे भी सबके मर्दन के खाना बनत है, खाली हमरे और हमरे मर्दे के खाना नहीं बनत है, जौन हमही खाली परेशान होई। हाँ, आज देखा जुल्फैया भतार काटी के, अब हमन के मर्दन के खाना निहारी, खाना दुई कवर बनाए के चार दिन खियाए का दी, कैसन निहारत बाटी बड़की जिज्जी। हो देखो रे दादा रे दादा, ई चार दिन के आए बेन के देखो कैसन पटल पटल जबान चलत बाटे। मतलब हम इतने साल से सबके बनाएन खियाएन, त का आज अपने मर्द के हम बनाए के नाई खिया सकतेन? अरे अबहिन हमरे इतना बाजू में दम बाटे, इतना ताकत है, हम अपने मर्द के बनाई के खिया ले जाई, ठीक है? जब इतना खुन्नस बाटे, त हम अपने मर्दे के खियाई लेब, ना बनाओ हमरे मर्दे का खाना। हाँ, हम बनाई के अपने मर्दे का अपना खाई लेबै, तोरे दुनो जनी आपन आपन देखो। ए बड़की जीजी, हम्मे ललकारत बाटियो, हैं? हम्मे? हम त अपने मरद खरती ना पहाड़ उल्ट दिया, पहाड़। खाना बनावे वाली कौन बड़ी बात बाटे? जब ऐसन बात है ना, त हमहू अपने मर्द के लिए खाना बनाई लेबै। हाँ, त हमरहू बाजू में उतना ताकत बाटे अपने मर्दे के बनाई के खियाए ले जाए के। हाँ, त हमहू अपने मर्दे के बनाई के खियाई लेब। नौकरानी समझे ही हम्मे, ऑर्डर पे ऑर्डर लगावत बाटी, दोनों ठकुराइन बन बनाए हैं। अब देखा, घुघटारी के कैसन हमरे मुँह पैठ के जात बाटी। धइ देबे चैला मुँह। या घर ही में बैरन जेठानी, हाय दैया, घर ही में बैरन जेठानी, हाय दैया, घर ही में बैरन देवरानी, हाय दैया, घर ही में बैरन जेठानी। हाय दैया, घर ही में दुई बैरन देवरानी, हाय दैया, घर ही में दुई बैरन देवरानी। अरे हे भगवान, ई कुल देखे से पहिले हमार अखिया दीदवा लाए काहे नाई लिहा दादा। हम त कभो नाई सपने में सोचे रहन कि हमरे घर में भी तीन चूल्हा जली दादा। कैसन तीनों पतोहिए आपन आपन कुल देखत बाटी, कैसन तीन चूल्हा धरे बाटी दादा। अरे बाप हो। सोने के कजरौटा में हम कजरा पारी, सोने के कजरौटा में हम कजरा पारी, हाय दैया हौदी में पारे जेठानी, हाय दैया हौदी में पारे जेठानी। सोने के सलाई से हम काजर देई, सोने के सलाई से हम काजर देई, हाय दैया लाठी से दिए देवरानी, हाय दैया लाठी से दिए देवरानी। हाय दैया घर ही में बैरन दुई दिउ देवरानी। रेशम के रुमलिया से हम कजरा पोछी, रेशम के रुमलिया से हम कजरा पोछी, हाय दैया बोरिया से पोछे जेठानी, हाय दैया बोरिया से पोछे देवरानी। हाँ, बड़ी पोछे लायक हइये बाटू रेशम का रुमलिया से। बड़ी आए बाटू करिया कुलाटे, और न लड़के पैदा किए होती तौरो जाए के बदरम चार लात मार के आउतिउ। हाँ, तो जैसे अपना बॉलीवुड के हीरो हीरोइन पैदा किहे बाटू। हाँ, ऐंचा तानी ऐसा बाटिन ढुआलिया से, चाहे जहाँ जे ढुरकाए दे ढुरुक जाए। अरे बड़की, छोटकी, मझिलकी, दुल्हनिया, ई कुल का हुअत बाटे? हैं? ई कैसन हमरे अंगनवा में तीन तीन चूल्हा जलत है? ए सासू अम्मा, सब आई का अब लढ़िया ढकेलत बाटे। हम आए रहन त हमरे खातिर पान लगवाए रहू, आ कुर्सी गद्दा वाला बनवाए रहू, हैं? वही बैठ के पान कूचत रहन, कौनो काम धंधा त हम करत नाहीं रहन। अब के जी आए बाटे, बहुत काम करे पड़त है सबके, थक जात है, थके। हाँ, आ हमरे मर्दन के बनाए बनाए खियाए दिए थी, त उहो ताना मारी जात बाटे। त केहू का हमें एहसान नाहीं चाही, हम अपन मर्द के खाना खुदे बनाई के खियाई दियब। अरे बड़की दुल्हनिया, बड़ी बड़का ई घर का पतोह हो, तू ही नाहीं समझदारी से चलबू, त दूनो मिली कैसे चलिहैं, हैं? अरे तू ही अलगे बिलगे ऐसे बनैबू, त उन्ने त बनैबे करिहैं, देखी देखा। ऐसे ना करो पतोहा, घर छितिर बितिर होइ जाई। ऐसे ना करो बड़का दुल्हन, अपने आप का संभारो, अनहनुन का समझाओ। का समझाई सासू अम्मा, सब बहुत समझदार बाटे। आज के जमाने में केहू केहू समझावे लायक नाई है। हमरे बस के बात नाई बाटे दूनो जन के समझावे का। आ हमही काहे कहालू हमेशा, बड़ी बड़कवा हो, समझदार हो, समझदार हो। और का सबके दिमाग में घू घोरा बाटे, केहू के दिमाग नाई बा का? अरे मझिलकी, काहे ना समझी वाला काम करत हयू, हैं? ई अच्छा लागत बाटे एक के घर में तीन तीन चूल्हा जलाए? हाँ, हमें खूब अच्छा लागत बाटे, हमें खूब अच्छा लागत बाटे। हम अपने मर्दे के बनाए के खिया ले जाबे, केहू के हमें भी एहसान नाई चाही। अरे छोटकी, ते तो समझ जा, इतनी पढ़ी लिखी समझदार बाटू, ऐसे ना करो दुलहिन। अरे परिवार हुए, परिवार में तो खुटुर पुटुर लाग रहत है, तेकर मतलब ई थोड़ी ना कि सब जनी आपन आपन अलगे बनैबू खाबू। हम पढ़ी लिखी है त और का सब अंगूठा छाप बाटे? सभे पढ़े लिखे समझदार बाटे सासू अम्मा। हाँ, एक मनई ना परिवार लइके चली त ना चल पाई। पूरा परिवार जब साथ में चलत है तबे चलात है, लेकिन ई परिवार में ना सब साथ में नाहीं, सब ऐसे छटक छटक के चली तो चले दे, हमहू चलब ऐसे जैसे सब चली। तो मतलब अब तोहरे तीनों जनी नाहीं मानबू, ऐसे अलगे बनैबू सब जनी, आए? नाहीं मानब, नाहीं मानब सासू अम्मा। ठीक बाटे, ना मानो, हम जाइत है। आवा दे लड़कन का, उन्हीं सब जने मनइहैं तोहरे लोग का, हमरे बस का